बच्चा, यह जनम में तोहरे लड़किया ना होइहीं, निर्बसिया ही मर जाबा। लागत हमरे नसीब में लड़के लिखे ही नाहीं बाटे, चल उजरी जिंदगी बेकार बाटे। अरे, तोका पता है अपने उ लंबू के ही झगड़ा भवा बाटे, का करे ओकरे साथे घूमत रहत है, हरदम ओकरे गाड़ी बैठ के घूमत रहत है। हाँ, अगर जौने दिन हमार मूड सनका ना, ससुर नाहीं तो तोहार गोड़ हाथ तोर बैठाने लगवाए देबे। एक्के दरे बैठ खगबा मुतबा ना, पता चल जाए। अरे नाहीं तो सही से नाहीं रहबा तै। भैया, तू काहे जरत रहत है? उ हमार दोस्त है, चाहे मिली चाहे ना मिली, तोहार का गाड़ फाटत है? हमार काहे गाड़ फाटत है? हाँ, तोर बड़ा भाई है, समझाऊ हमार फर्ज होत है ना। तोका बुरा लागत बा ना आज? ठीक है, ना बोलब। जब बाद में भगबे तोका पता चले। ले काट, हम 1 मिनट में आवत हई एक कई के। कहो, कहाँ गएन तोहरे बड़का भैया? हरसिम्मई देख के भड़कत रहत ही। अरे यार भैया, उनका बात ही न करा, रहन त अबे गहन मूतई। हाँ यार, हमका तोका देख के हमेशा जरत रहत ही। ला यार, सेब खा। तो यार, इनमें कैसे सेनुर लगा दे? जानत है हमरे भौजी के लड़कियो कितना चंट बा। खटियो पे रखे रहे, वही सरवा लिया के सेनुर छिदराई देस, वही आ लगी बाटे। चला, होई गई, लड़के चंट रहबे करी। यार, सेबो कहाँ से लिया? बहुत मीठ बाटे। अरे यार, मीठ तो रहबे करे, बाजारी से लिया है। अच्छा, तू खाई ला, हम चलत हई घरे। अबे हमरे गोरू के पानी पियावे के है, हमरे घरे केहू बाओ नाई। ठीक बा, जा। अरे, तोका हम कह रहे घास काटे के, त हियाँ बैठ के सेब खात है, आ सेबो कहाँ पाए रे तै? कहाँ पाउब कहाँ? तुम्हार दोस्तवा जौन लंबुआ है, उ देख गवा है। तू तो खरीद के लिया हुआ ने। बताओ बेचारा उतना दूर से आई, हमका सेब देख गवा है। हाँ ससुर खा, आज वही नवरातम लगा है, तोरे कुछ समझ में आवत ना आए। अगर कुछ होइ जाए ना, भोगबा आपन। चल घरे, सारे नहीं तो सेब खाए बैठी यहीं। अरे, त हियाँ चो मार बैठा है, हम बड़ा होके काम करत हई, गोरू कोरो ना डाल सकते, हाँ? अच्छा छोड़, छोड़, इतनी बड़ी गलती ना दे दे, जौन गोड़ पकड़त है, छोड़। अरे, छोड़ रे गोड़वा। अरे, अरे का होइ गे रे? अरे, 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 ये छोड़ रे, छोड़। अरे, लागत है भूत पकड़ लेस का रे। अउ सेब खाबा? हरकत रहे कल सेब जिन खा। सेब खाई, लंबुआ दोस्ती करे हैं, सेब खाए। चल कोई ओझा लगे, झुल्ला में ओझा लगे पे, चल। चल, चल। चल, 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 चल। छोड़ो का? न जाब, मैं कहा था। मैं जैसे सेबवा करार करार खाए, ऐसे तू खाई ले करार करार। चल, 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 झुल्ला में ओझा लगे, तो हम खवाई। चल। ला बाबा, हमार हाथ देखा था, 5 साल होइ गयो, अबे लड़का ना भैन। बच्चा, यह जनम में तोहरे लड़किया ना होइहीं, निर्बसिया ही मर जाबा। लागत हमरे नसीब में लड़के लिखे ही ना बाटे, चल उजरी जिंदगी बेकार बाटे। बाबा, एकरे देखा भूत पकड़ लेहे बा का? बच्चा, बाबा के दरबार में आ गया है, सब समस्या के समाधान होइ जाए। पहले सही से बैठ जा। हाँ बाबा, बैठ जात ही। कहाँ लगाए पिताजी देर भए? तुरंत आए प्रगट हो, ई लड़किया के डील पे तुरंत आवा, बतावा तोहका कौन हथपच्चा चाहे, तबे छोड़ के जाबा। हाँ बाबा। बच्चा, हमार देवता ई बतावत हन कि तोहार केहू खींच दुश्मनी बाटे का? अरे बाबा, दुश्मनी के तो बात ही न करा, गउनो भरे में दुश्मनी बाटे, लेकिन एक ही लंबुआ है, ओसी समझ लो बहुत खतरनाक दुश्मनी बाटे। ओसी सारे से हम बोलित नाहीं, लेकिन इहे जाए के ओसी बोलत रहत है। बच्चा, कल संझा के इनका केहू के सेब देहे रहा? बाबा, तोहका कैसे पता? ई सेब तो खाए रहन, लेकिन उहे लंबुओ देहे रहन एका सेबवा। अरे बच्चा, उहई त काल होइ गवा, उही सेबवा में भूत किहा रहा। अरे बाबा, हमहू त रहे एकरे सथवई, लेकिन रात बेर चला गए मूतै, तबे सरवा आई एका खियाई चला गवा, तबे से ऐसे करई लाग। बाबा, एका ठीक कइ दे तू जल्दी से। बच्चा, हम एका ठीक कइ देत हई, चिंता जिन करा। हौ देवी तू दुलारी, भैरो भैया के प्यारी, तोहका हमहू चढ़ाई, तू ही फूलैलवा, और तोहका चढ़ाई, हमका पुरियई हो ना, एकरे डेले पर से उतर, मवनियई हो ना। जय माता, एकरे डील पर से अबहिने तुरंत उतर के ई लड़किया के ठीक करा। जय माता, हो तेरी के। बच्चा, जा एका संझा भरे में आराम होइ जाए, लेकिन झुल्लन बाबा के वादा है, एका लड़किया से ओका ऐसे ही रखा दूर, ताकि फिर न मिल पावे ऐसे। बाबा, दिन रात एक कइ देबै हम, हियाँ तक हगब मूतब सब छोड़ देबै, लेकिन एका सारे क ओसी हम मिले ना देबै, पूरा ध्यान रखब। जय हो झुल्लन बाबा की जय। बाबा, चली तब संझो क आराम होइ जाए ना? हाँ, हाँ बच्चा, एकदम आराम होइ जाए, जा। ठीक बा बाबा, ठीक बा। चलो।